प्रभु, पृथ्वी लोक पर आपका एक भक्त बहुत कष्ट में है प्रभु, कृपया उसके कष्टों का निवारण करिए प्रभु। अरे नहीं वैद्य जी, हम तो एक मनुष्य मात्र हैं, ईश्वर तो वो हैं जो सबके पालनहार हैं। आप हमारे शिष्य को देखिए, बहुत तकलीफ में है वो। अरे पंडिताइन, ये पंडिताइन, निकरो बाहर बा। प्रभु, लगता है हमें अब आम मनुष्य ही बनना पड़ेगा। अवश्य। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बढ़ोतरी दियो भगवान। हे प्रभु, आपसे बड़ा कोई नाय है, आपै सब कुछ हो। जय हो, जय हो भगवान, जय हो। कौनो मरीज वरीज देखातो नाय है। हे भगवान, इतना इतना परेशानी है, इतना इतना विपत है, कैसे हमार कल्याण होई? प्रभु, भेजो केहू कहिया भगवान। राधे राधे डॉक्टर साहब। राधे राधे भैया, राधे राधे। बैठो, बैठो, बैठो। का बात है? अरे तनी बुखार चढ़ गवा रहा। बुखार चढ़ा है, दिखाओ तो। देखो। हाँ, बुखार तो है तोहरे। तो तनी बढ़िया दवाई दियो कि तनी जल्दी ठिकाई जाई। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। दवाई बढ़िया दे देबे भैया तुमका हम, कि ठिकाई जाओ हाली हाली। जय हो, जय हो भगवान, जय हो, जय हो। लेव भैया, एक गोली सुबेरे खाइ लियो बाबू, खाना खाए के बाद, और एक गोली संझा खाइ लियो, हाली ठिकाई जाबो। अब भगवान के नाम लेत रहो संझा सुबेरे। ठीक है डॉक्टर साहब, राधे राधे। हाँ, राधे राधे, जाओ भैया, जाओ। जय हो प्रभु, जय हो। कम से कम एक मनई तो आए। हरे रामा, हरे कृष्णा। डॉक्टर साहब, राधे राधे। राधे राधे भैया, राधे राधे। बैठो, बैठो। का समस्या है बाबू आपका? डॉक्टर साहब, समस्या हमें यह है कि कुल गउँवा वाले हमें कलुआ कलुआ कहत हैं। ओहो, कलुआ कलुआ कहत हैं? हाँ। तब का करी बताओ? तो कौनो ऐसन क्रीम दे दियो कि हम गोरहर हो जाई तनी। क्रीम लगइबो? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है, रुको, हम तुमका क्रीम दीत है। हाँ, यह क्रीमिया दे दी। लियो बाबू, यह क्रीमिया लगाए लियो। ऐसे हो जाब गोरहर मने? हाँ, रोजे संझा सुबेरे लगावा करो। हाँ। और हाली गोरहर हो जाबो। 10 रुपए क है बाबू, ज्यादा महंगा नाहीं है। 10 रुपया दे दो हमें। लियो डॉक्टर साहब। ठीक है, ठीक है। डॉक्टर साहब, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा भैया, जय श्री कृष्णा। जय हो, जय हो, जय हो भगवान, जय हो। आपके माया अपरंपार है प्रभु, जय हो। अरे पंडिताइन, पानी वानी लाओ। हरे राम हो। हेलो, कुछ पैसा वैसा कमाए के लायो? दिना भर पैसवे तो कमाइत है, और का करीत है? अरे बिटिया शादी करे लायक होइ गई, ओकर शादी ब्याह करे के है। ओह, वो तो हम्मे कहूँ चिंता ना है, हमहूँ तो वैसे ही चिंता है। अरे तो मने कब तक ओका घर मा बैठाए रहबो? अब का बताई, पनिया ना पी? पनिया तो ना पियो, लेकिन कहूँ अगर फिक्स करो शादी ब्याह, करे के है कि नाहीं करे के है? अब कइउ जन से बातचीत करे हन, दहेज बहुत मांगत है कुल, कौनो 1 लाख मंगिहैं, कौनो 2 लाख मंगिहैं। तो उही के नाते तो कहित है पैसवा कमाए। अब देखत ही आपन कमाई तो उतना ज्यादा है ना, अब वह भगवान भरोसे है जौन है, और का कह सका जात है। अब वो नहीं श्री कृष्ण जौन चाहिए तौन होई। कुल मिला के यह साल बिटियो के बियाह होइ जाए के चाही, नहीं तो ठीक नाहीं होई। कोशिश मा तो लगा हन, हे भगवान, देखो जल्दी हमरे ऊपर नजरिया फेरो, जैसे सुदामा के ऊपर फेरे रहो। श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे। ओहो, पृथ्वीवासी कितने खुशहाल से जीवन व्यतीत कर रहे हैं। ये कौन है? ये तो लगता है प्रभु का बहुत अनन्य भक्त है, किंतु इतना पीड़ा में क्यों है ये? और हमारे प्रभु ध्यान मग्न हैं, उन्हें बताना पड़ेगा। नारायण, नारायण। प्रभु, आंखें खोलिए प्रभु। क्या हुआ मुनिवर, आप इतने चिंतित क्यों दिख रहे हैं हमें? प्रभु, पृथ्वी लोक पर आपका एक भक्त बहुत कष्ट में है प्रभु, कृपया उसके कष्टों का निवारण करिए प्रभु। आप चिंतित मत होइए मुनिवर, आप हमें हमारे भक्त के पास लेकर चलिए। हम जरूर उसके कष्टों का निवारण करेंगे। जो आज्ञा प्रभु, किंतु हमें अपना भेष बदल कर जाना पड़ेगा प्रभु। अवश्य मुनिवर। नारायण। मुनिवर, हम लोग पृथ्वी लोक पर तो आ गए। अब आप हमें हमारे प्रिय भक्त के पास लेकर चलिए, हमें शीघ्र उसके दुखों का निवारण करना है। जो आज्ञा प्रभु। हाँ, चलिए। प्रस्थान करिए। मुनिवर। जी प्रभु। जो हमने आपको उपाय बताया था, वो आपको स्मरण है ना? हाँ जी प्रभु, आओ। हाँ, तो आगे आइए, उसके बाद वो करना है आपको। जी प्रभु, जैसी आज्ञा। मुनिवर। जी। अब आप अभिनय करिए। अवश्य प्रभु। वैद्य जी, वैद्य जी। हाँ, बैठो, बैठो मुनिवर। वैद्य जी। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। अरे, वैद्य जी तो निद्रा में हैं। मुनिवर। जी प्रभु। जरा देखिए, वैद्य जी तो निद्रा में हैं। हाँ प्रभु, प्रभु, वैद्य जी तो आपके बहुत बड़े भक्त हैं, निद्रा में भी आपका नाम जप रहे हैं, हरे कृष्णा, हरे राम। आइए, आइए मुनिवर, आप बैठिए, हम उनको जगाते हैं। जी प्रभु। अलख निरंजन। हरे कृष्णा, हरे कृष्णा। आंखें खोलो वत्स, वत्स, आंखें खोलो। हरे कृष्णा। जागो वैद्य जी। अरे प्रभु, आप आ गए, आइए, आइए भगवान, आप ही का तो मैं इंतजार कर रहा था, आइए प्रभु। अरे नहीं वैद्य जी, हम तो एक मनुष्य मात्र हैं, ईश्वर तो वो हैं जो सबके पालनहार हैं। आप हमारे शिष्य को देखिए, बहुत तकलीफ में है वो। अरे बाबा, हमार तो भाग खुल गए जौन आप हमरे हियाँ पधारे हो। हमरे इतना सौभाग्यशाली के होई जौन आप जैसन महात्मन हमरे घर मा पधारे और हम्मे सेवा के अवसर दीन। आप हुकुम तो करो, का करी हम? वैद्य जी, आप हमारे शिष्य को ठीक कर दीजिए बस। आइए, आइए। जी महात्मन, हम अभी देख लेते हैं। आइए, आइए। प्रणाम। कल्याणोऽस्तु। बाबा, आप यहाँ घामे में ना बैठा रहो, चलो अंदर, आपका यहाँ बहुत ज्यादा पीड़ा होत होई। आओ, चलो। आओ, अंदर आओ। आप यहाँ बैठो, हम आपका इलाज बहुत अच्छे तरीके से करे दीत है। बैठो महाराज। प्रभु। बाबा, अब आप ई दवाई खावा जाए। अरे बाबा जी, पानी के साथे खाए के रहा, ओका वैसे नाय खाए के रहा। ई लिया जाए पनिया। अरे मुनिवर, ये क्या कर रहे हैं आप? अभी तो आप पूरा मामला गड़बड़ कर देंगे। प्रभु, वैद्यराज ने दवा दिया, खा लो, तो हमने खा लिया। नहीं, थोड़ा ध्यान दिया करो कोई बातों का। बस प्रभु। नहीं तो हम लोग पकड़े जाएंगे। महाराज, अब आप स्वस्थ महसूस कर रहे हैं? बताओ चेला, बताओ वैद्य जी को। जी वैद्यराज, आपने जो वस्तु दी उसे खाकर हम स्वस्थ हो गए। अच्छा, अच्छा मुनिवर, आप लोग आराम कीजिए, थोड़ा विश्राम कीजिए, फिर आप प्रस्थान करिएगा। वैसे आप लोग कहाँ से आ रहे हैं? वैद्य जी, हम लोग देवलोक से। अरे मुनिवर, क्या कर रहे हैं आप? अभी तो आप सारा पोल खोल देंगे। हम बता रहे हैं, हम बता रहे हैं। ठीक है। वैद्य जी, हम लोग हरिद्वार से अयोध्या के लिए प्रस्थान किए थे, परंतु बीच में क्या हुआ, हमारे चेले को बहुत तकलीफ हो गई। हम आपके इस बाजार में आए, कई वैद्यों को दिखाया, लेकिन कोई इनको ठीक नहीं कर पाया। फिर एक बहुत सज्जन आदमी मिले, उन्होंने बताया कि एक वैद्य जी बैठते हैं यहाँ पे, बहुत अच्छी अच्छी औषधियाँ देते हैं, तो हम आपके पास चले आए। अब देखिए, हमारे चेले को एकदम अच्छे हैं ये। हे मुनिवर, हम तो निमित्त होई मात्र एक ठो, ठीक करे वाले तो प्रभु श्री कृष्ण होए, सब उन्हीं की माया होए। राधे, राधे, राधे। राधे, राधे। अच्छा तो वैद्य जी, अब आप हमें आज्ञा दीजिए, हमें प्रस्थान करना है। वैद्य जी, हम लोग तो साधु जन हैं, हमारे पास मुद्रिकाएं, धन, ये सब होती नहीं है। किसी भक्त ने हमें ये भेंट स्वरूप दिया था, जो कि हम आपको दे रहे हैं, ये आप स्वीकार करें। नहीं महाराज, हमें आपका सेवा का अवसर मिला, इसी में हम धन्य हो गए महाराज। हम आपसे पैसा या कुछ उपहार नहीं ले सकते हैं महाराज। अरे मुनिवर। जी प्रभु। अब क्या होगा? इसको हम लोग लेते हैं। हमारे शिष्य तो ये लेने से इनकार कर रहे हैं। नहीं पुत्र, आपको ये लेना पड़ेगा, आपने इन्हें औषधियाँ दी हैं, पैसे लगते हैं उसमें। अरे नहीं, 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 नहीं मुनिवर, मैं ये उपहार नहीं ले पाऊंगा। आप ये भेंट स्वीकार करिए बस। नहीं, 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 आप दोनों जाइए, आपके सेवा का मुझे अवसर मिला, इसी में मैं धन्य हो गया। मैं आपसे कोई वस्तु या कोई दाम मैं नहीं ले सकता है। तो अच्छा ठीक है, कल्याण हो तुम्हारा बच्चा। चलिए। राधे राधे। मुनिवर। जी प्रभु। हमारे भक्त ने तो हमारा उपहार लेने से मना कर दिया, अब क्या होगा? चलिए प्रभु, कोई और हम तरकीब निकालते हैं। हाँ, चलो। प्रभु, लगता है हमें अब आम मनुष्य ही बनना पड़ेगा। अवश्य। अरे मुनिवर। जी प्रभु। आप तो पूरे के पूरे धरतीवासी लग रहे हैं। प्रभु, आपो तो पृथ्वीवासी लागत हो, बिल्कुल एकदम देखा जाए मनुष्य लागा जात है आप। अब हमारा भक्त हमारे भेंट स्वीकार करेगा ना? बिल्कुल करेगा। हाँ, चलिए। प्रस्थान करिए। प्रभु, हम आपसे कुछ कहना चाहते हैं। जी मुनिवर, कहिए। हम लोग तो पृथ्वी का वेशभूषा तो पहने, अगर ये वाणी जो है। हाँ, तो एक काम करते हैं, हम लोग भी अपनी वाणी मनुष्यों जैसे ही कर लेते हैं। जो आज्ञा प्रभु। मुनिवर सुनिए, जी। इस बार अभिनय हम करेंगे। ठीक है प्रभु, ठीक है, आप करो, ठीक है, प्रस्थान करें प्रभु। हाँ, पकड़िए, पकड़िए। लेव, यमहन दवाई दिहा है, ठीक है, सुबेरे दुई गोली और शाम का यहाँ दुई गोली खाए लियो, पानी के साथ खायो, वैसे ही ना खायो, ठीक है? वैद्य जी। जा ठिकाई जाबो हाली। ओ वैद्य जी। जी, जी, बताइए, बैठाइए, बैठाइए। देखा जाए इनका कुछ होइ गवा है। अरे, इनकी हालत तो बहुत खराब लागत है। हाँ, देखा जाए। ओहो हो, आराम से, आराम से, आराम से, आराम से। का होइगा है इन्हें? अरे, हमरे लोग का पता नहीं का होइगा, अचानक से कुछ होइ गवा इनका। अचानक से होइगा? हाँ। अच्छा। चेक करा जाए, देखा जाए। ठीक है, ठीक है, इधर बैठाओ। ठीक है, ठीक है, बैठो, यहाँ बैठो। चिंता ना करो, हम बहुत जबरदस्त दवाई दे दी थे, जल्दी ही ठीक आ जाएंगे। ठीक है, ठीक है। हाँ। प्रभु, काम हो रहा है हम लोगों का। हाँ मुनिवर, मुनिवर, हमारा अभिनय कैसे लगा? बहुत अच्छा प्रभु। अब बस। तनिक हाथ इनके आगे करवाओ। मुनिवर, क्या कर रहे हैं वैद्य जी? कुछ नहीं प्रभु, कुछ नहीं, कुछ नहीं। बहुत पीड़ा हो रही है हमें। बस, बस। जल्दी ठीक आ जाइए, अब दवाई दे दी थे हम। ये सब कार्यक्रम हुआ ही क्या आपके अभिनय का? इतना पीड़ा तो सहना पड़ेगा आपको प्रभु। भैया, हेलो, यमहन जो है, हाँ। चार चार गोली कह के बनावा है। हाँ। वका संझा कहिया एक ठू और एक ठू सुबेरे। हाँ। 3 दिन तक देबो, बहुत आराम होइ जाई एकदम। फिलहाल कुछ कुछ आराम तो होइ गए होई, तनिक जगाओ इन्हें। उठो हो, देखो, उठो, उठो। हाँ, कैसन है अब तबीयत? बहुत अच्छा है भैया, बहुत बढ़िया है, एकदम मस्त लागत है। डॉक्टर साहब हो। नमस्ते डॉक्टर। दवाई दे दिहा हन, दवाई खाई लिहो, हाली ठिकाई जाबो। और ज्यादा घामे मेहनत ओहनत ना करा करो, बहुत सुकुवार लागत हो हम्मे। कौनो राज घराना वराना सो का? अरे नाही डॉक्टर साहब, हमरे किसान आदमी होई, कहाँ राज घराना? किसान आदमी तो इतना सुकुवार हम ना देखा रहा कब्बो। अच्छा चलो कौनो बात ना है, आपके 100 रुपया भाई। वैद्य जी। जी। एक क्षण के लिए तो हमें तो लगा कि ये पहचान गए हम लोगों को। नहीं प्रभु, ऐसे कैसे पहचान पाएगा? अब हमारे इस प्रिय भक्त का मदद करो। जी प्रभु, चलो। वैद्य जी। हाँ। कितना रुपया हुआ? 100 रुपया। प्रभु, रुपया तो हमरन के पास नाहीं है, तो यह अवसर है, इनका दे दिया जाए, हाँ, ताकि इनके मदद हो जाए। हाँ, हाँ। डॉक्टर साहब। लिया जाए। ये लिया जाए, हम लोगन के पास पैसा वैसा ना है। ना, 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 ना। महाराज, हम एका न ले पाइब आपसे। 100 रुपया होत है, अब 100 रुपये के बदले में इतनी बड़ी चीज हम कैसे ले लेबे? खुश होई के ये दिया था, आप एका रखा जाए। ना। साहब, हमारे पास पैसा ना है, तो दवाई फ्री में भी तो ना ले जा सकी था। आप ले जा सकत हो। नहीं, आप ये समझ लिया जाए कि आपका सीधे श्री कृष्ण भगवान आपका साक्षात देत हैं। अब भगवान बयान देत हैं। आपका वासुदेव के कसम। डॉक्टर साहब, ले लो बेटा। आप ये भेंट स्वीकार करिए। दीजिए, दीजिए। हे भगवान, आपकी महिमा अपरंपार है। ठीक है डॉक्टर साहब, मैं चला जाता हूँ, नमस्ते। ठीक है, ठीक। अच्छा, ठीक है ना डॉक्टर साहब, नमस्ते। जाइए, जाइए। मुनिवर, हाँ। अब कार्य पूरा हुआ। महंगा अंगूठी। हम लोगों को चलना चाहिए। ठीक है प्रभु। कौन थे ये लोग? इतना महंगा अंगूठी हम्में दइके चला गए। चलो, भगवान कृष्ण के यही इच्छा रही तो यही सही। अब कम से कम हमरे बिटिया के बियाहवा तो होइ जाई। जय हो प्रभु, जय हो। चली तनिक हाली चली, पंडिताइन का खुशखबरी बताई। अरे पंडिताइन, या पंडिताइन, निकरो बहरवा। का भय हो? अरे नाई जानेउ, आज इतना नीक मनई चला आवा दुकनिया पे हमरे। हाँ। 100 रुपये के दवाई कराइस। हाँ। और 100 रुपये के बदले, अरे कहाँ चला गवा? देखते हीरा के अंगूठी दइ के गवा है। अरे, ई तो बहुत महंगा होई हो। अरे कम से कम 3-4 लाख रुपए के होई। हाँ। अरे ई बियाह बेच के अब जान लो बिटिया के बियाह संपन्न होइ जाई। अब होइ जाई। है कि नहीं? अच्छा तब लाओ एका हम घर में रखिए। हाँ, एका घर में रखियाओ। हे सुनाओ। हाँ बताओ। सहिहर के रखियो एकदम बढ़िया से ना। बहुत बढ़िया। एक बाजी तनिक भगवान के नाव वाव लइके रखियो। हाँ। उन्हीं कृपा से मिला है। जय श्री जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। हैप्पी जन्माष्टमी दोस्तों। तो वीडियो में मज़ा आया ना, तो फटाक से एक लाइक करो और एक प्यारा सा कमेंट करो। और जो भाई लोग अभी चैनल को सब्सक्राइब नहीं किए हो, सब लोग सब्सक्राइब करो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। जय हिंद।